चाचा। हाँ भैया। हम मीडिया से आए। हाँ। क्या नाम है आपका? चना है। तो कुछ पूछा चाहते हैं आपसे। तो पूछो। ये बताओ चाचा। हाँ। आपके गांव में विकास भय बा? विकास भय बा भैया, 10-12 साल होइ गया। लेकिन चाचा, आपके गांव में विकास देखा नाहीं पड़ता है। भैया, वो यहाँ रहत नाहीं। हाँ। वो कब्बो कब्बो चला जात है ननियौरे, शायद नाहीं बिलगात बा। अरे चाचा, हम वह विकास के बारे में नाहीं बात करी था। हाँ। गांव का तरक्की, गांव के काम के बारे में हम बात करी था। अच्छा, ई पूछत हो। हाँ। जौन किया सरकार और जौन प्रधान वरधान किया तो नीके किया। अच्छा चाचा, ये बताओ। हाँ। आपके गांव में बिजली है? बिजली भैया रही है। हाँ। लेकिन उनके नजदीके ही बियाह होई के वो आवाजाही लगाए रहत। कब आवत ही, कब चली जाती, मौत इनका भर देखी था। ओकर नजदीके तो ई ससुराल बा, मने ई नैहर हुआ, या हमरे गउँवा पे, और ससुररिया है थोड़े दूर पे बा। अच्छा। तो ऊ कब्बो दिना में आई जात है, कब्बो सुबहिया आई जाई, कब्बो रतिया में आई जात है, और आवत है, यहाँ रहा तो 10 मिनट रही, आधा घंटा रहत है, चली जात है। अच्छा। अब बहुत जने रतिया रतिया नींद नाहीं आवत भैया। इतना नीक रही? इतना नीक रही, मने कब्बो 4 बजे सुबहिया चली जाती। अरे चाचा, हम वह बिजली की बात नाहीं कहित बा। हाँ। जौन गउँवा में लाइट आवत है, लाइट बिजली के बारे में बात कहित है। अच्छा, हई जौन लक्क दे जलत है? हाँ, हाँ, हाँ। तब काहे नहीं बतायो? अच्छा, ठीक बा चाचा, ठीक, ठीक, जाओ, जाओ चाचा, जाओ। ठीक है, ठीक है। अरे भैया, उन्हों तनिका बताए लो तो। हाँ, जाओ, जाओ। हम तनिका कम जान पाई। अच्छा, ठीक है। हाँ। ये चाचा पढ़ा लिखा नाहीं है, चलते सामने एक दिन चाचा बैठा है, उनसे बात करी था। चाचा। हाँ भैया, हाँ। हम मीडिया से आए। हाँ। कुछ पूछा चाहते हैं आपसे। हाँ, पूछा जा भैया। ये बतावा जाए। हाँ। आपके गांव में सड़क बनी है? हाँ, सड़क तो बनी है भैया, लेकिन तो 1991 में बनी है। तो बहुत जोर चला। और अच्छा। अरे का बताई, ओकर तो हीरो संजय दत्त रहे और हीरोइन पूजा भट्ट रही। चाचा, हम वह सड़क फिल्म के बात नाहीं करता है। हाँ। गांव में जो सड़क बनी है, ओकर बात करता है। अच्छा भैया, गांव में तो सड़क बनबे की है। अरे, ऊपर कान कितना जने चढ़ के उतरी। अच्छा, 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 अच्छा। गांव गांव सारे बउरही हैं, केहू से पूछे लायक नाहीं बा।